पता नहीं कौन मेर जियो के नेटवर्क रहत है कि चलत ना है सारे के यहाँ। चलेगा, चलेगा, चलेगा। जय राम काका, जय राम। जय राम काका, जय राम। आओ, आओ, जय राम काका। हाँ, ठीक है। अरे जय राम कही थे, जय राम। बाजार गए ना। अरे का जनी का कहा था? आओ, आओ, पहले बैठो हियाँ, आओ, आओ, आओ हियाँ, आओ, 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 बैठो, बैठो, बताइए। आओ, ठीक रहा था? अरे कहते और हाल चाल ठीक है? हाँ, रास्ता में रहे, आवत रहे। अरे यार, जाओ, कहते हैं और हाल चाल ठीक है? अब हाल नाई रहि गा है, चलावत रहे लड़िया, उमा के हाल सब टूट गा है। अरे का जनी का कहा तो मारो, नहा ससुरारी में इनका जयराम कैलीन, बलाय लीन हिया। मारे? और गोहूँ बोएगा? गोहूँ बोयो कि नाई बोयो? आ गन्ना में पानी बहुत भरि गा। अरे, इधर, हाँ। सरि गा है अब। अरे, तू का, हम का कही था, तू का कहा था यार? हम कही थे पर्ची वर्ची आए, गन्ना उन्ना छोला जात है कि नाई? अब कागज नाई बनत है। कागज नाई, अरे कागज नाई कहित है हम, कहित है पर्ची वर्ची आए, गन्ना उन्ना छोलत हो कि नाई? गन्ना बिल्कुल झुराइगा, बिल्कुल भरा है एकदम पानी, झुराइगा। हाँ। हाँ। और घर के परिवार सब ठीक है? खाना पानी पावत हो ढंग से? अब छपरा उपरा सब बिल्कुल सरिगा। अरे हम छपरा नाई कहित है, कहित खाना पानी पावत हो ढंग से कि लड़के बच्चे मारत हैं हुमुक के? हाँ, सभे थाने जात हैं। अरे यार, थाने, अब थाने कहाँ बताए दीजिए, मारो, ये उन्हों बहिर सहिर का बलाए लीन, अरे, सतवारी में बैठाए लीन। जावा करत हैं सभे, हुआँ गड़वा जात हैं, थाने पर जात हैं सभे। थाने के नाई कहित है। हाँ। अरे कहित है और ठीक है, लड़के बच्चे खवावत पियावत हैं ढंग से? आलू अब की लाइन है बोवे के। हाँ। हाँ। अच्छा, बड़े बड़े लाइन है अब की बोवे। बड़े बड़े आलू लाए है बोवे कत्ते। हाँ। बियाह गवन ठानियो कोई कि नाई ठानियो? हाँ, बरही होइ गए है। अरे बरही नाई कहित है, कहित है बियाह गवन ठानियो कोई कि नाई ठानियो लड़के बच्चन के? अच्छा, तो छट्ठी होए वाला है अब। अरे छट्ठी, छट्ठी, छट्ठी नाई कहा है। हाँ। कहित है बियाह वा ठानियो कोई कि नाई ठानियो? नाई गएन नहा देखे बियाहवा, तो बर कन्या नाई बना, नाई तो अब किन लगनिया में हमार बियाहवा ठन जात। अरे अब यही बुढ़ौती में आपन बियाह करिहो, चार कांधे लदे वाले हो, अब तू यही बुढ़ौती में बियाह करिहो? ठंडी आई गए, अब तू जूता पहिरे के चाही, चप्पल पहिरे हो। हाँ, सब्बल अब की दाइन है, सरिया लोग बनवावे के हन। सब्बल बन जाई तब आई। बहुत दौड़ाई सुलोहरा। का खर्च है तोहरा? नहीं, नहीं, हमें नाई जरूरत है, हमें नाई जरूरत है। हम जौन पूछे थे तौन बतौते नहीं हो, सब्बल बतावत हो, सब्बल के हमें जरूरत नहीं है। अब ई अंगौछा बांधे हो, टोपी वोपी बढ़िया लगाए रहे के चाहिए, तुम्हें ठंडी आई गए है। हाँ, हेलमेट वेलमेट बनवावे है अब। अरे हेलमेट नाई कहित है, हेलमेट नाई। अरे टोपी कहित है, टोपी। अच्छा, टोपी अब छवावा जाई, अब की बनवाई बढ़िया गोल टोपी धराई, अब की मड़हा छाए के। अरे अब मड़हा नाई पूछ कहित है। हाँ। अरे तोरे मुड़वा के टोपी कहित है, टोपी। छतुरी? हाँ, हाँ, छतुरी, छतुरी, छतुरी। छतुरी, अच्छा। हाँ। अब दादा तू जाओ, जइहो। तब यही खातिर बलाए बैठायो है तब। अरे कहते अब घरे चले जाओ, कुछ खाओ वाओ जाए के यार। जाओ अब सब घूनी गए। अरे जाओ नाई कहित है, कहते जाओ कुछ खाना वाना खाए लियो जाए। पानी पीन रहा। ओ दादा, हाँ? पतोहिए बनावत खवावत ही ढंग से कि नहीं? मने हम उठाए बैठाए लायक हन कि अभी हम जवान हन? अरे जवान हो। और का? हाँ, हाँ, तब ब्याहू आवत होइहैं। अरे, क्या हुआ? रोज आवत है ब्याहधारी। ओ दादा, भैंस वही लागत ही कि नाहीं? दूध ऊध पावत हो पिए क? का कहत हो? कहत है भैंस वही लागत ही कि नाहीं लागत ही, दूध ऊध पावत हो पिए क? अरे मूतत है, रोज उलचे के परत है। अरे मूते क नाहीं कहित है, कहत है भैंस वही लागत ही कि नाहीं लागत ही, दूध ऊध पावत हो पिए कि नाहीं पावत हो? हाँ, वो पहलवा से तो मूतत रही। अरे अब तू जाओ दादा, जाओ, जाओ, चलो भागो हियाँ से, चलो भागो, चलो, चलो भागो। अत्ती देर से तू आए हो, खोपड़ी चाटे हो, नीक नीक गाना सुनत रहेन, अब आइ गयो, चाल बहाइ दियो खोपड़ी, चलो भागो, भागो। बलाए के बैठा भागो हियाँ से, भागो। अब ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, काहे मारत हो, काहे मारत हो, काहे मारत हो? अरे, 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 अरे बाप। अरे दादा, तुम्हें कहित है जाओ, जाओ, तब तू जात नाहीं हो। इनका भगाओ, बताई, भगाओ। हाँ, चलो, चलो हियाँ से, चलो बताई। बलाए, बलाए, चलो। बलाए। हाँ, चलो हियाँ से। देखा तो भइया, यही मेर बहिरन का। अरे ओ भइया, अन्न ना हुए तब सतुआ खाए, और काम ना हुए तो भट्ठक चला जाए। कोई मनई ना मिले भइया, तो इनके अस बहिरन से बतुआए। देखत हो, उनका मारत रहे, बचावे आए ना, मुँह मार दिन। हाँ भइया, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। इसी प्रकार ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और घंटी जरूर बजाएं। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।